रोज रोज उहे दाले भात खियावत हो। हे भगवती गाड़ू, हमरा ऊपर जिन गरमा, गेहूं बनाई धरे ही, लग जात है चक्की धरे बरे। लाओ दे, गेहूं तुरंते लाओ दे। इतने दिन से कहा थे गेहूं बनाए ही ना सुना, दाल भात बनाई दे, चढ़ गए मूड़े पे। चल ले जाओ दे जल्दी गेहूं। हमका जिन गरमावा करा, भगवती गाड़ू सुनते नाही। चक्की पे जात है, दारू पी के जिन आया, गेहूं पिसाई के तब आया। हाँ, चल ठीक है। नाही हम पिसाई दे थी, तू उधार कई दे ही, दारू पी के चला आवा थी। का हो ललऊ? हाँ भैया। कहाँ जात बाटे? अरे भैया, जात है गेहूं चक्की पर रखे। जाने पवन? ज्यादा इनकर गेहूं तू चक्की पे धई उते। ले, रखे आवा। का भा, कमो में ना चलबे का? अरे भैया, दिमाग खराब है, कामो में न जाब कतौ। काम में न जाबे? हाँ। एबे, बोरियो में हमार नमवा लिख दे है। ठीक है, लिखा दे। हाँ, हाँ। तबे तो दिमाग खराब होत रहा ना, ले लेंगे। अरे यार, तो मजा आ गया यार, कहाँ से ले आए बे? ये पहले बताए थे। बैठ, बैठ, बैठ। या गिलास, गिलास गिरा ले आए? ले आए हैं। जल्दी रख। और को बनाई? तनी चढ़ाए दे यार भगवान के। हाँ यार, ले हो डी ठाकुर जी को गलती कछु क्षमा करे, जे कछु नौकर पुण्य दादा। ले। कहो पनिये तो लग ना आए। अरे पनिया उनिया छोड़ा, मारा बगैर पनिया के। ले, ले। लड़ाई लड़ी। हे प्रभु, हे प्रभु, यार, एक लड़का पिवाए दे, तू पैक पिए से नशा हो गया करे। अच्छा बताओ, तोरे जो ना है पैसुआ रहन ना, कहे हमरे पैसुआ नहीं, कहाँ से ले ललुआ आया? गहुआ बेच दे है चक्की पे। हैं? ललुआ गहुआ बेच दे है चक्की पे। वाह। बैगन। गेहुआ बेच दे है? हाँ। अरे, अब हम मार खाबे घरे, हमार मेहरुआ दो बात बोले तो अरे, दूसरे गेहूं रह जाए। अब हम जाते ही घरे। चलते भाई, हाँ? ठीक है। ठीक है भाई, ललू भाई, फिर मिला भाई। हाँ भाई। बे ललुआ, ए ललुआ, सब साइकिलिए ले देबे आपन। बड़ी रहे दे, सुबेरे कल ले जाबे।